बिना दाल फ्राई के है ना, हमरे एक जने हन, उनसे उतरते ही नाहीं बाटे। कहत हन, "जा दाल छौंक लेके आवा।" टमाटर त बा, मिर्चौ त बाटे, टमाटर मिर्चा बा, पियजियो लगभग मिल गई। देखी कौनो में जिरवा, जिरवा त बटबे न की है, कैसे हम दलिये छौकी? ये तो हमार एकदम जिंदगी लाइन है, सारा सामान लेके आई हैं, जीरे भुलाइन जाई हैं। इतनी बढ़िया खटाई उटाई डार और बनाए बाटी, तबो इनके मन के नाई बे, छौकवावत बाटेन। अच्छा हाँ, देखे रहे मखनचू बजारे से आवत रहन, चली उनके माई से मांग लेई। आवत हिन तब घटे बढ़े आने, हमहू चली ले लेई, तब आई छौकी बढ़िया से। तब तक जुड़ाई पानी होइ जाए, लेकिन जाई लेहे आई, नाहीं त खइहैं ने। नसका इतना मारत हन, जिंदगी ले लेत हन। झरोखन हो। का भैया? फटाफट खाए ले, धाने खेते में पानी करे के बा, आ तू बहुत स्लो खात है। हाँ, ठीक बा। हे भैया, हे। का भौजी? तोहार माई है, रची बलाए देता, हमें जीरे चाहत रहा, तनिके जल्दी। तू सब खात है, हमरे उनहु भुखान हैं। अरे, तोहरे लिए उतर ना का जीरा? अरे, कुल सामानवा लियाए रहन, कहे रहे, उनके दिमागवा से बिसर गया। रुका, माई बोलावत है। ए माई! का भैया? अरे, तनिके ये देख, सुपुनका आए हैं, तनिके आज तो। कहो भैया। का भौजी? हम तो कहे दुनू जने दुई थरिया में कुछ चबात है, देखत है तू सब सब्जी पूड़ी खात है। अरे, हमार सब बचपने का आदत हो, बचपन से आज तक खात है। अरे, दुनू जने मेहरारू लड़किया वाला होइ गया, एक थरिया में खा लेत है। अरे, उससे कुछ ना। पैदा भए तब से एक थरिया में खाई था, बियाह हुई तब एक में खाई था। या। ऐसे बुढ़ात तक खात जाबा का? हाँ, ऐसे खाब। अरे चला। जेकर भैया जमे, जेकर में अच्छे में रहे, वो तो खाबे करे। आज घिन्ना ना लागत तोहरे सबके? बिल्कुल ना। आज माई बतिया तू। कहत रहे बहिन तोहरे जीरे होत दे तू, एक झोला सामान देखे मखनचू लेके आवत रहन बजारे से। हाँ बहिनी, हमरे बहुत सामान आए रहा। हाँ। लेकिन हमार दुल्हनिया आज पकौड़ी बनत रही, इतना जीरा लिया रही, कुल नाई दे। आए निराल जीरे भाई, तू सब चबात हो का? नाई दे दुल्हनिया, कहाँ स्वादिष्ट होए, अब का करबू? हमें तो लागत तू देवैया ना आई हो तो इहे कुल बतलाबू। हे बहिनी। अरे जा एक दाईं फिर से देख तुन होई। फिर से न देखब, काहे से कि पूरा झिल्लिये झाड़ देहे रहे, उन्होंने हम देखे रहे, त का बताई फिर से। ए बार बरात के जात रहन लिस्टिये, बजरिये जात रहन, त हम कहे लियाए होइहैं, मरे एक जने के उतरत नाई बे, कहत हन बिने फ्राई के ना खाब, कहे जाई लेहे आई तोहसे, आपन मनई हऊ। चला बहिनी, जब नाई बाटे त हम जात है अपने जब घरे। माई हमार समझा दे तब का रुके हो जा। जैसे लागत तोहरे सब ना कुछ घटत ओटत। जा भौजी जा। माई जब मन करे तब मुंह उठा के चली आवत है। ना राजू, ये हरदम कुछ चली आवत है अपने घर भाई, तू सही जीरा कहा। चाहे, हल्दी चाहे, फटफोरन चाहे। का जानी का अच्छा, मैं झटको लगा कमात ना का सही तो राजू। चल हमने अपन काम कर जाए, कुल जिन देखा कर। चल उठा। पूरी और बची को खाए जा। कुछ ना। चल हम खा। घरे के रहा चाले। हमहू के लागत ना। हमहू लागत बा। हो देखा, कैसे बुढ़िया हमें धावई आकर नहियाए देहस। और कुल नहियाए नहियाए देहस, ओकर बाद छोड़ द। हमरे दिमाग के मी नाचत है, दुनो भैया 30-32 साल के होई गए हन, कैसे एक थरिया में गुबुर गुबुर मस्कत हन सब्जी पूड़ी, जैसे लागत है कि 8-9 साल के लड़किया खात हन, जैसे लागत बाटे इन्हन के भगवान रे भगवान, ऐसे ही होबे न करे। हे भगवान, हमरे हन एक मालिक, हमरे छोटकू जने, जब से बियाहे दोंगे उतरे, तब से कसम से कहत है ने, संझा नाय सबेरे हरदम कचपच कचपच होत रही, जब तक अलगौछी दुइ जगह होई न आई गए। और ई मोटका सरपंच बन के ग रहा, अपने साथे मस्कत है, सबसे पहिले जाए सरपंच बन के बंटवावत रहा, कतौ बर्तन दे, कतौ काड़ी दे, कतौ जाता दे, हिसाब करत रहा। और अपनो हो देखा बैठ के दुनू मिले कैसे खात हन। अबे हमें जनता ना आदत हन, देखे तो हर सबके एकता। जब तक दुनू भाई दू जगह न कइ दे ना, हमार नाव सिपोड़खा ना आए। खा, खा तू सब। The next day. आज चलत हई हम 10 मिनट के समय देब, मखनचू से बात करे बिने। यही कइन कामे गहन, अइहें त यही कइन 5 त बजी, उनकर समय होई होई, अउतई होइहें। आवा मखनचू, आवा। हम सब ना सुमस है का, तोहे सुमस से बैठे देब का? हमरे खाना नाय पचत, जैसे लागत लीवर में सूजन ही आई गई बे। आवा। सरवा इतना बरसात होइ जात ना, साइकिली पर से आधे रस्तवे उतरे के परत। आवत लागत। अरे भैया मखनचू। अरे तू कहाँ यार हो? अरे जात रहे हा अपने खेते में, हाँ। हमरे ठेस लग गई, ही बैठ गए। तब खड़ा हो, तब का बैठ गए, चला साथे और का बैठाई ले आओ साइकिलिया। अरे भैया, तोहसे तू वैसे अब का ले जाबा साथे, हम ही भले है बस। अरे खड़ी होइ जा। हम सुने हैं तोहरे भैंस बिचान है का? हाँ, भैंस तो बिचान है, लेकिन बतिया का, तू कैसे जान गयो? अच्छा, तब भाई तोहार माई ने कल्हिया बैंकी में गए रहीन, तोहरे छोटके भाईवा के लियाई के। हाँ, किथा भी दे? पैसा जमा करत रहीन, पासबुक लेहे रहीन, इतनी नोट लेहे रहीन, तब हम समझे अच्छा, है कि माई अपने नाम पैसा जमा कर अरे तोहार माई, समझ में नाई आवत है। काल हम गए रहे बैंके में, तोहार माई जवन हो पैसा जमा करत रहीन, तोहरे छोटके भाईवा के नाव। छोटकी भाईवा के नाम जमा करत रहे? तबे हम समझे लागत बा कौनो जानवर बेचिन है, तो मिल गया तोहसे कहाई लागे। और भैया, ई बताओ, तोहरे कमात के? हमही कमाइत है। तोहई कमात है? हाँ, हाँ। कैसन तोहरे नाव ना जमा पैसवा किहिन है, उ छोटके के नाव जमा करत रहे। सही में तू देखे रहू? अरे का हम झूठ बोलत है क्या? तू आपन मनई है, इही नाते हम पूछे लागे, और हमसे का मतलब? हमार माई इतनी गड़बड़ होई हो, बतावा, कमाए कमाए हम देत हई, करेजा हमार फाटा तो नाम पैसा जमा करत छोटके भाईवा के। अरे हे भैया, उल्टा पुल्टा जिन सोचा, बेटवा हा तोहरे नाव, उनके नाव जमा किहिन, बिहान तोहरे नाव जमा करही। उ तो हम देखे रहे, कहे तनी पूछी, सही बात है, कौनो भैंस वैस बिचान है कि बुढ़िया पहिले के रुपये उपये त नाई धरे बा। नाई, ऐसन कुछ बात ना हौ। पैसा ई हम तो कहे माई अपने नाम जमा करे, ओकरे नाम जमा कर दे, चलते भाई हम पूछब ने। लेकिन भैया, ऐसन तो ना होए के चाहे। जब भैंस बेचें या कौनो भी काम करें, दुई जने हैं, दोनों जने के नाव सब नहीं जमा करें। अपने नाम जमा कर दे। अब हाँ, अपने नाव जमा के होते, दोनों जने पउता, लेकिन उनके नाव जमा कीन, हमें देखिन न, पासबुक पैसवा से हटावत रहिन, हम पूछ बैठे। अच्छा। हम कहे, "कैसन अम्मा पासबुक है हर हर करत हऊ, कागजे के चीज का करब हम ओका देख के?" तब का कहिन? कहिन कुछ ना, वैसे झोलवा में चौक पर धरत रहे, बहाना मारत रहे। अरे भैया, अपने माई से कहा जिन, नाहित कहीं देखे रहे सी पुड़खी गई आग लगाए दे। अरे अब तू रहे दे, तू रहे दे, अब हम चलत है। जा, हे भैया, कुछ कहा वहा जिन, आपन मनई है, तब हम रच के कही देहे। से नदी गाड़ू से तो आग हम लगाए देहे, अब चलत है इनके छोटके भैया से आग लगाई, तब तो दोनों जने टोय टोय लड़ही आपस में, अब हमें आनंद आए। चला। बड़कू जने से झगड़ा लगाए देहे, छोटकू जने देखा कब मिलत हैं। भोलेनाथ जल्दी मिल जाते हैं, ठीक रहा। अरे भैया हे, का भौजी? कहाँ गा रहा तू? तनी जवन है बटोही के मशीनिया से हम जवन है धान भरवैया रहे। तैं सुस्ताइल बैठ के। उहे जात रहे जवन हो पाइपिया सोचे ले ले जवन हो पड़ोसी के मांग ले, तनी उहे लगाए के भरवैया रहे। हम का आशा लगाए है, पाइप तू खरीदे है 10-20 किलो। नाही, पाइप ना बटे, मंगनी एक जन के मांगे है, 10 किलो अपने घर आए हुआ। कहो भैया, बहुत तेज घाम होत, हमारा धनवा भरे के रहा, हमरे ओत कौनो व्यवस्था ही नाई करत हन, कुल थमही करी त का करी? अच्छा, कुल बात छोड़ा, ई बताओ, हमें बैठाऊ के था बिना? अरे हे भैया, हम तोहरे घर तो ऐसे जाइत तो इतना कौनो काम रहत जाइत है। हम ई कहत रहे, दोनों भैया कमात जात है का, और एक जने कमात है? नहीं भैया, हमरे कमात हैं, राजगिरी काम करत हैं, ईटा फीटा ये जोड़त हैं, मतलब जोड़ैया काम करत हैं। अच्छा, अच्छा, नीक पैसे कमात होइहैं। हाँ, हाँ, हाँ। अच्छा, ई बताओ भैया, तोहू कुछ कमात उमात है? नहीं, हम कुछ ना करित, हम खेती बाड़ी करित ही। अच्छा, ई बताओ भैया, तोहरे घरा बियाह हुआ पर अब का कौनो बेटहना बिटिहनी के? नहीं, हमरे बियाह ना परब, लेकिन ई बियाहे हुआ होला, कैसन बात पूछत हऊ तू? कल्हिया गई है बजारे, देखे तोहार भैया तोहरे भौजी के हार खरीदत रहेन, तब हम सोचे के जान केहू के परा होए। कहो भौजी, सही बात तू कहत हऊ? ए, का हम झूठ कहत है का? कैसन तोहार अखिया इतनी बड़ी बड़ी होई ना, गई? ना, ई हम विश्वास न करब। हमार भैया हमरे संगे इतना गलत काम न करी, तू गलत बात कहा। कैसन तोहरे संगे भैया, ई हम ना कहत है। जैसे केहू नाते बाते में चाहे खरीदत होए, चाहे अपने खरीदत होए, खरीदत रहन, हमहू के निक लाग हरवा डिजाइन ये देखा। अरे राजू, नातो बात में कौनो बात ना हो, लेकिन सही सही बताओ, सही बात है? ए, तू पूछ लिहे घरे जाए, का हम झूठ बोलत है? हमार नाव जिन बताए, पूछ लिहे। कहो, हमार भैया इतना घाती नहीं करी। के जान चोरी ओरी से खरीदत रहा। अरे भैया, ई जिन कहा, आज जमाना बहुत आगे बा। ऊपर ऊपर सब ना रोटी में रोटी मिलाए के खाए, अंदर अंदर बांट के धरे रहे, अलगे खाए रहे, तो ऊपर आए कहे खवाता ही नहीं आए बे। कहो, इतना गलत काम करत हन, मेहरारू क हार बनवावत हन, एकर मतलब ई का हो, को कमात हन, त अपने मन में चाहे जवन उड़ही, मेहरारू क हार पहिरही, और हम खेती बाड़ी करत हई, त हमरे कुछ ना होए। हे भैया, इतना तेज तेज जिन बोला, अब केहू सुने त का कहे? हमें क्या परी बाटे, तोहरे दुनू जने में का होत है? हम तो कहे दुनू जने में पटरी बे, नहीं पता होए, तनी पूछी। कहो भैया, हमन लोग बचपने से एक थरिया में खात पियत हई, हर एक चीज, एक संगे उठना बैठना, हम थोड़ो जानते हमार भाई हमरे संगे इतना बड़ा गलत काम कर जाए, इतना बड़ा घाती निकल जाए। मूड तो बहुत खराब तू कइ दिउ भौजी आज। अरे भैया चिल्ला जिन, हम आपन तोहार मनई है, हम घरे के बात समझ के पूछ लेहे तोहसे, ई का मतलब देखे आग जिन जाए के लगाए दिहे, नाहीं त कहीं उसी पनखी आग लगाए से। आग लगावे तो दूर भौजी, लेकिन मूड एकदम खराब हो चुका बा। पहुँचते सारे हम बाज जाब, सारे दो तीन बेट मारब आज। अरे ऐसन जिन करे, तोहार बड़ भाई हैं, तोहू कमाए, तोहू बनवाए। अरे बड़ भाई है तो एकर मतलब का हो? अरे ऐसन तो कमाई ही तो बहुत कुछ करत है, बहुत खेती बाड़ी मारत है रात दिन। अरे भैया तनी धीरे से बोला, उन्हें ऐसन तो ना करे के चाहे, अपना खार लेत हन, तोहरे मेहरारू कुछ ले है उतन सही रहा, लेकिन तू पूछा जिन जाए के। सरवा हम खटत खटत मरा जात हई हो, एकदम देह में हमरे झुरान चला जाती, हड्डी ऐ सोच जात हई। ऊ सरवा जौन हो कमाए कमाए पर मेहरारू का हार बनवावता। घबरा जिन भौजी, तू आज पहुँचे तो पहले आज हम आज ओकर तबला बजाए दे सारे को टकरा। अरे भैया, हमें का कुछ मिले का? ऐसन बोला था घबरा जिन, हम का करे घबराई? चला भौजी, ठीक हो, जैसे टकलाऊ करा था, मेहरारू खार बनवावा था ना, ओकर टकला फोर नाई बाज हम। ये आज हम टकराब ने। अरे भैया, तू खाए नाई है का, इतना तेज तेज अब हम खाए ना है, बताई दू, खाबे न करब, उनका टकला बजाए दे, बात चलत है। चला भैया, इतना गुस्सा था तू तो जा। अब दोनों जने में हम झगड़ा लगाए दे, अब बहुत बढ़िया नींद आए आज रात के हमरे। दुई रोटी और हम तान के खाबे, भुजिया सब्जी से खाब। चलत है, यही पेड़े के लगे बैठब, घरे आज न जाब, यही सरऊ को मारब आज, यही मार के निपटारा करके, जौन मेहरारू के चोरी चोरी हार बनवावत है न, इतनी बड़ी गद्दारी हमरा संगे विश्वासघाती। ये सरवा आऊगे। मारब आज सरऊ को गिराए के आज। का रे झरोखना, ते पगलाई है का रे? का हो? हम ना पगला नहीं सर, तो पगलाई के है। अरे ते हमार बात ऐसे दोहराइबे, तोरे का होई के बा? भैया है तो हमार। अरे बतिया बतइबे का भे? हमरे संग कितनी बड़ी गद्दारी कर रहा है तै? अरे मोरे माई, कुछ बात बतइबे का कहा था, कुछ समझ में ना आवत है। काल मल्ली बाजारी में का करत रहा तै? का करत रहे रे पगलान है का? कुछ ना करत रहे। कुछ ना करत रहे? नहीं। मेहरारू सरऊ हार बनवावत है, कह दे कुछ ना करत रहे। ते पागल होइ गए का रे एकदम? जवन करब तोसे पूछ पाछ करब, पूरा परिवार एक हते, चुतिया है का एकदम? बहुत गलती करत है, बताए देत है यार, हमार मूड खराब, काहे तै इतना गलत काम, काहे हार बनवाते मेरे को बताओ भैया? हम अपने मेहरारू हार बनवाए हैं? कौनो तोसे आग ओग त ना लगाएस का? हमसे कौनो आग ना लगाए बा। कौनो ना लगाए बा? नहीं। तब का ते कहाँ देखे हम्मै? हम तोके देखे है, तबे कहा थई। हम्मै त लागत कौनो तोसे चुगली फुगली लगाए। हमसे कौनो चुगली ना करे हैं। इतना गरमो जिन बाबू, अबहीं तोके हम रिमांड पे ले जात हई। ई जवन ते कुल कहत है ने, ई कुल झूठ हौ। बात सही ई हौ, ते माइक लियाई जाए के भैंस जतनी बिचान बा, कुल बैंक में अपने जमा करत है। ई तो से का फालतू बोलत है रे? कै रुपया हम बैंक में जमा करे भाई? अरे, हमसे जे कहे हम बिहान पुछाइब। कौन कहे बा? चाहे जवन कहे, नाम न बताइब, तू जाके उसे आक्रमण कइ दे। घबरो जिन, हमहू जौन मने कहे बिहान हमहू तोसे उसे पुछाइब। चला, एकदम ये फाइनल रहे। हाँ, ठीक। तू बिहान अपने के लिए का, हम अपने के लिए ठीक बा। हाँ, देखी, अगर उ कहि दे, वही चार चप्पल मारब तोहैं। हमहू गिराई गिरा तोके मार मार तोके टोपी ऐसे पलट जाए ऐसे। हाँ, चला ठीक है, पहले बिहान आवे रे तब। तो टकला बार झर जाए। हाँ, तू देखाए टकला बार केकर झरे, बिहान हम लिए जाए तब। चल बताई तोके बिहान हम। हाँ, हम तो मेहरारू जौन हार बनवावत है ताई। हाँ, हम सोचे हम कमात है, हम घरे हैं, तो जितना पैसा कुल लुटावत हन, ले जाए बैंक में अपने जमा करत हन, बिहान अलगाई जाए तो काम दे। चल, हम चला ताई, बताई, घबरो जिन, बिहान बताई तोके। हाँ, ठीक। The next day. का रे हे बेटवा, हे, हे। का माई? कैसन बिना खाए पिए त सोवत है? हम खाना पीना ना खाब। बतिया का हौ न खाबे? कुछ बात हौ। झरोखना कहाँ बा? झरोखना त हवा उड़त जमत। हाँ, झरोखना के भेज। चले हमरे साथे बात पुछाई के आवे, कुछ बात हौ। बा हम तोके बताई। हमें बताई दे, खाई ले तब जो। ना खाब, हमें खाना पीना ना निक लागत बा। ऐसन ऐसन कांड करत बा, तू बोलू जिन तो हमरे उतार देम नाहीं रिसोस। तोहरे में कुछ बा बात। हमार? हाँ, तोहरो बात बा। जितना लेको न उड़त हऊ ना, भगवाने जानत है ना। अब आज तोहूँ बतावत है। अरे भाई। तोहूँ चला। तोहरो बात बा अम्मा। चला। हाँ, चला। चला, माऊ चला। हाँ, चला, आवा। आवा। ए, झरोखना, यहाँ आव। चल। का हौ, का बोला था, बात है? माई है, इनके संगे हमार चले ना, इन पे इतना गलत काम करे हन, पता ही नहीं। अच्छा, कम बोल, कम, इतना तेज ना चिल्ला जात। का कम बोली, बताओ? अरे, इतना तेज चिल्लात है। अरे, आपस में जौन बात हो बताई, इन कितना गलत काम करे हन, कौन कमो कर हम जानत है तैं? अरे, चला रहा, तुम्हें बताया। देखब ना, तब जे कहे या पुछाया, तब ना बताया। चल, ठीक बा, चल। पहले हम अपन बात पुछाई, तू हाँ, नहीं, पहले हम पुछाई अपन बात। नहीं, हम पहले पुछाई ले, ओकरे बाद तू, हम पहले अपने के यहाँ ले चलत है। चल, ठीक बा। हाँ। हम अपने के यहाँ ले चलत है। तोहार कहाँ बा? हम पहले अपने पुछाई लेते, ओकरे बाद जहाँ तोहार हो, तब ले जाए। चला, ठीक बा। ठीक। चला। जात रहे बजड़ा काटे, हसुआ में तनिको मुर्दा ये मुँह ही ना बा, एके बिने रगरे। ए भैया जोखन। का हो? मेहरारू तोहार कहाँ बा? अरे जवन काम होए हमसे पूछे, मेहरारू से का ले देख, राजू तू आई जाए। तोहार मेहरारू झगड़ा लगाए बा, बस सीधा सीधा ओके बताओ कहाँ बा, हमें पूछ पुछौआ करावे बा। इतनी साफ हमार मेहरारू केहू कबहूँ सुना है आज तक? तू सुना कबो? ना सुने, लेकिन कहे बा, हमसे कहे बा, जौन बात उहे सीधा हमरे भाई से पुछावे को। बताओ कहाँ बा तोर मेहरारू? जा वह किचन में जा, अगर गलत निकरे तो हमसे बुरा केहू होई नहीं। चला ठीक हो, देख ले, देख ले। जा। आए है। आवा चलत जा, जवन कहे ना ओकरे लगे लिया चलत है। चला। चलत जा फटाफट। अरे माई रे माई, कैसन झरोखना, मखनचुआ ओकर माई कुल सथवे, पूरा खानदानवे पलटा हन। कहीं हन पूछ पूछौत माई आवत हन का करावे हमरे लगे। हम तो नहीं सोचत रहे लागत खराब हो जाए का। अरे हम ही ढुक जाई, ढुक जाई पलंग के नीचे। आवा मैं पाई, आवा, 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 आवा। आवा। यही तो कहे घर है। हाँ, किचनवा में। अब यही किचनवा में रहा, कहाँ गई? पता न कहाँ गई, देखाता ही ना बा। तू सब यहीं रहा, हम देखी कहाँ। जो देख, कोलियम देख, पहले कोलियम देख। हाँ, देख। लागत तोहरे भाग है। अरे भैया, हमहू देखे बैठी रहे हो। हमहू ही देखे बैठी रही, ही सब्जी काटत रही बैठ के। या देखा, परोरा काटत, अपने से परोरो लागत चुरा के लेके। अरे हे माई, हे या घुसी ब रे, पकड़ रे, पकड़, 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 पकड़। ए, कैसन हो, हम बटोरत अरे चल बाहरे, कुछ बात है तोके हम कुछ कहत थोड़ा है। अरे हम अपने खटिया के नीचे झाड़ू मारत रहे, कैसन हमें हेरत था? झाड़ू तब कहत है, कहाँ हेराई गई? चला ठीक है, घरवा ये चला नहीं। कैसन हमें पकड़े हाथ का? एक चला वहाँ। अरे हम खुदे चली चल। चला, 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 चला। जैसे लागे तोहरे के कुछ चोरी किया है क्या? अरे चला। अरे हमें पकड़ा जिन, हम चली चल। अरे चला, चला तू। अरे बहनी, इन्हन हमें का करे पीछे आए बाटे। अरे रुक। हे, कैसे हमें दौड़ाए हैं? आओ, आओ मम्मी। अरे हम कतौ खेते बारी जात है। चल तनिक आगे चल। कुछ ना का था इतना। अरे हे बहिन, हम अड़बंगे कतौ जात रहे, देखत हऊ कैसे घेरे। अरे कुछ ना। अब आई गन भैया। हाँ भैया, बताओ। अब साफ साफ बात होइ जाए। हाँ, ठीक। हम ई कहत रहे, इन हमरे सथवा जवन चलिया खेलत हन ना, उहे बता दे भैया, सीधा सीधा जौन रुपयवा कुल जमा करत हन माई के नाम, जौन ते बैंकिया में देखे रहे, उहे बताओ सीधा सीधा। अरे नहीं, नहीं, और केउ रहा होई तब? हम का जानियन है? तहे कहत रही ना, तोर छोटका भैया जमा करत पैसा। अरे चुप रहता, कैसे ऐसे कहत है? तोहे कुछ समझ कहत रहे, ऐसे कहत है? मतलब, हमें समझ कहत है? कुछ ना, कुछ ना कहे है। अरे तो बताओ सीधा सीधा ना। हाँ, जमा त करत रहन। का भा तो कैसन आई है हमें छेकई? कहो भैया, हमें से कुछ बानो बातें चाहिए, तो आप कैसे उल्टा सीधा कहत हईन? ए, हमार जीव घेरे हन त का कही? अरे बोलबू कि ना बोलबू, जवन पैसा जमा करत रहन? अरे हम का करी बोली तोहरे घरे के बाते में? हम ना कुछ कहे सुने रहे त का करे हम बोली? हे भैया, एक बात हमहू कही। का हो? ए नहीं भैया, हमसे कहे रहेन जवन हक तोहार भैया अपने मेहरारू चोरी चोरी हार बनवावत हन। अरे चुप रहा। देखे रहे, नहीं हमसे कहत रहे। यानी मतलब ई झगड़ा लगावत रहे हाँ भैया, हमरे तोहरे में मार करावत चाहत रहे। हमरे तोहरे मार करावत चाहत रही ना? हाँ। अरे कुछ ना, कुछ ना, मारा एकर आदमी वहाँ आए। अरे भाई चुप। अरे भाई, अरे बहिन तू का करत हऊ? अरे, आय, आय, आय। तू इस तो, तोहन सब ई का उफाने है? उठ रे, उठ, उठ। अरे, का बात है? अरे, तोहे कमजोर जान के नदिया गाड़ हमें मारा था। का बात है? किशन भैया? पहले से बताओ माई। कुछ ना, एक बात माना जी। पीछे में दोनों के झगड़ा भिड़ावत है। एक बात माना जी हो। इनका काल गुजार। इन सब ना समझदार हैं। इन सब समझदार ना है। अब हाँ तोहरे बिचवा केहू भाई भाई में झगड़ा लगाए, समझदारी कितना दिखाइबे? हमरे भैया के पीछे हम देखा गिरा पड़ा जिन। तोहे कमजोर जान के सब हमें झूठा फूटा इल्जाम लगावत हन हो सास ससुर का खेल समझ के। बात जिन बोला। हाँ बोला, बताओ का? पहले समझ ले। हाँ। हमरे दोनों बेटवा के बीचे में उन्हें कहा था पैसा जमा करथन लाखों लाख रुपया। ए बुढ़िया मर जात, किरौना पर जात तब। अपने मेहरारू के। हाँ। इतना झगड़ा हमरे घर में लगाए हैं। अरे सब थन समझदार नाहीं, अरे सब सीधा भिड़ जात हैं। अच्छा, अच्छा, ई बतावा, तोहरे बीचे अगर केहू झगड़ा लगाए हो दोनों भाई में, तो तू का करता? हाँ? हमहू भिड़ जाइत। तो भिड़ जाता ना? हाँ। तब इन्हें मारब, हमरे बीचे झगड़ा लगाए हैं। गलती तो किहे नहीं। हाँ, हाँ। तोहन सब रहा, आज हम ही मारब नहीं। अरे तू का मारा था हो? अरे ना झूठा क्या? मार। अरे, अरे, नहीं, आज जरूरत है, यो कुछ न कहा, अब कबो न कहा। चल, ठीक हो, तो। कुछ न कहा। अच्छा, तै बताओ, ये गाँव गाँव घूम के तै करे थी? अरे, कुल मिली ने, कुछ सलाह कर फंसाए दिन, हम कुछ नहीं किया है, यो झूठे क्या है? हम तोके जब तक रही थे, नहीं देखी, घरे रहा थी, और हमरे जाए के बाद पता न तै का करे थी। अरे, तो अकेल जान के ना हमें पीटे थे, तो हाँ, चल, आज से नोट कर ले, आज से केहू कुछ कहे के ना हो। अरे, हम केहू घरे झलक ना दिखाए। चल, ठीक है। बुढ़िया भगवान ना, बुढ़िया मर जात निकरा, ना नदी गाड़े मर जात, हमें ठोक के